कुल हमरे ताई लाई हैं। ए बिट्टी, जब पहिले बिटियन के देखवारी होत है, तो जौन सर सामान आथे, ओकर गार्जियन लियत है, माई बाप। तो तोहरे माई बाप तो है नाई, हमही सब तो तोहार गार्जियन होई, तो हमही सब तो लियाब। जाओ बिट्टी, जाओ, घरिया में गोबर ओबर परा है, जाओ ओका बहाओ आओ, का करबो एका कुल देख के? तार काटो नहीं, कहाँ टाई ना करो, तो जवन कंटाप मारब ना कि जौन तोरा सुनाए परत है तनिका मनिका, वहू से तू बहिर होइ जाबो। आ घरिया में के गोबर बहाओ, हाँ, नहीं तब सुनाई नहीं परत इनके छछुंदर के। अच्छा, अच्छा, गोबर बहाई जाइत है। ई भतार काटी तो एकदम से कचुआए दिहिस है। हाँ, जात कम से कम छुट्टी तो मिलत एसे, दिन भर आए आए कइ के कचुआए दियती है। हो, देखवरिया में हमार गठ गवा, दुइ ठो साड़ी लाइन, दुइ ठो सूट लाइन, जौन सड़िया लाइन ओका हम पहिरब, सूटवा अपने बिटिया के ताई सिवाए देब पहिरे, और जौन गहना गुरिया लाइन हम पहिरबै, और मिठाई उठाई पर लड़कन का खवा देबै, का बहिरी कहिया तो हम आँखी ना देखैबै। बियाह होइ जाए तैसे का खदिया देबै, कब्बो पूछब ना, और जितना प्रॉपर्टी है कुल लिखवाए लेबै अपने नाव, है नहीं तो। एकदम बढ़िया कहू मलकिन, एकर बियाह होइ जाए, चली जाए अपने घरे, जान जाओ सारी प्रॉपर्टी अपन सबके होइ गए। देखो मलकिन, अब तोहार बियाह होइ गए है और तू हमरे घरे आइ गई हो, तो हम ई कहित है कि हमरे भौजी के साथे हमरे माई का खूब सेवा किहू और दोनों भौजाइन से हमरे मिलजुल के रहो। अरे मलकिन, हम ई कहित है कि हमरे महतारी और भौजाई का खूब बढ़िया से सेवा किहौ। अच्छा, अच्छा, तोहरे माई और भौजी से सेवा करवावा करबे? ठीक है, जब तू यह कहत हो तो यह करबे, और का? नहीं तो हम तो सोचन है कि उनका सेवा हम करब। अरे दादा रे दादा, ई तो जौन बहिर सनक्की है कि काऊ कही, कही तो कुछ और है, सुनत बाई कुछ और। ए मलकिन, हम ई कहित है कि बढ़िया से बनायो, खवायो, सबका अपना खायो, नीके सुके रहो, और हमरे माई का, भौजी का, हमार सबके सेवा किहो नीक से। अच्छा, अच्छा, तो तू हमार गोड़ मीजबाओ या फिर मीजिन दियो, बहुत जोर पिरात है। बहुत काम पर जात रहा हम, अब कमावे कई का हम आइबो किहन है। ए भगवान, ये हमार माई जवन मुसीबत हमरे खोपड़ी लाइक बैठाए दीन है कि एके तो हम बतिया सुन सुन के पगलाइ जाबै। है मना कहत है कि एका हम छोड़ दे यही लागे, हाँ, लेकिन धना एकरे बहुत है, हाँ, कम से कम बहिर ही बहिरिन सही, हाँ, प्रॉपर्टिया तो ढंग से पाए गयन है। अच्छा मलकिन, अब तू आराम करो और हम जाई तनका कुछ खाए आई और तोहरी उतारे ले आई। हम ई कही थे कुछ खाबो आबो, भूख लागे बाय। नहीं, नहीं, हमरा कौनो भूत ऊत नहीं पकड़े है, हम एकदम बढ़िया है, ठीक ठाक। हाँ, अरे मलकिनिया, हम ई कही था कि तोहरे भूख ऊख लाग है, कुछ भोजन वोजन करबो, पानी वानी पीबो? नहीं, नहीं, हम अपने नैहरे ना जाबे, हमार चाची हमें बहुत मारती हैं। अच्छा ठीक बा, जो नैहरे वैहरे ना जाबो तो यही ठहरा बैठी रहो। आओ बताई भैया, ई जौन बहिरी है, कुछ सुनबे न करे तो हम का करबे, हमरे तो समझे में ना आवत। तू कहो बस खाली आय आय, एकदम से हमार खोपड़ी गरम कइ दीस। जाइत हम अलग सोइबे, महतारी हमरे आइ के इन्हें सम्हारे। बहिरा नाही तो दिमाग खराब कइ दिहिन। घरा वरा तो बड़ा सुन्नर है और दुल्हाओ हमार बड़ा नीक है। लागत है बहिनी बहुत बढ़िया हम करम किहार है, जौन हमें यही में घर परिवार मिला। मलकिन, अरे हे मलकिन, कहाँ है हो? हमें बलावत हो, का हुआ है? अरे भैया, डॉक्टर का बताए के एक ठो काने के ड्राप लेके आएन, 2-3 दिन इनके काने में डायन, तो कुछ सुने लागिन कहो, हाँ, नहीं तो एकदम से हमार दिमाग खराब होइ गवा रहा, आय आय सुन के। अरे मलकिन, हम ई कहित है कि तहार चाचा चाची आए हैं, जाए के मिल लियो। अरे भैया, कनवा के ड्रपवा 2-3 दिन भई डायन, तो भई लागत है कम असर किहा है, हाँ, अबहू कम सुनात है। ए मलकिन, कही तो तहार चाचा चाची आए हैं, बलावत है तुहका, जाए के मिल लियो। अच्छा, अच्छा, चाचा चाची आए हैं। हाँ, हाँ, मलकिन द्वारा बैठा है, जाए के मिल लियो। ठीक है। रे मलकिनिया, हम ई कहित है, जो कहूँ इनकार कर दे, सैनिया ना करे, तब का हुए? चुपाई मारते हो, अतना बढ़िया बियाह करवाए दिन गए है, अतना बड़वारे घरे, अतना बढ़िया एक घर बना है, हाँ, और एसी मा हियाँ रहत बाय, हाँ, एकदम राजंसी ठाठ है एक है, तो काहे ना करे बताई दियो, हाँ? हुआँ धन लइके का करे, जेकरे झउआ भर वैसे गांजा हुआ है। ए मलकिनिया, ओकर बियाह होइ गवा है, ओकर ससुरैया वाले ना करे दिए तो? चुपाई मारते हो, हैं? उ बहिर सनक्का वैसा ही, अबे फुसला के ओसे साइन करवा लीन जाए, ओकरे ससुररिया के मनवे जाने ना पइहैं। जब ओकर बियाह गौन कइ दीन गए, अपने घरे दुआरे रहे, हैं? और हुआँ के धन हम सब ले लेई, का करिहैं हुआँ के धन? कौनो चीज के उन्हें कमी है, जौन हुआँ के धन का तायु करिहैं? हाँ, हाँ, मलकिन, कौनो मेर से ओसे साइन करवाए लिहो, फुसलाए बहलाए के। हाँ, काहे से बहुत जरूरी है कि उ प्रॉपर्टी आपन सबके होइ जाए। लेकिन जैसे घरा डांटत रह्यू ना, वही में डांट्यो ना, ओका पुचकार के, बढ़िया फुसलाए के, तब साइन करवायो। होते हुए ओसे बढ़िया से बोल्यो, हाँ, नहीं तो घरा अस चौंचियाए लागो। अरे बौरान हो का? अरे घरा रही तब ओका डांटत मारत रहन, अब तो ओसे प्रॉपर्टी लिएक है ना, अब काहे यही मेर बोलबाए? चाचा जी प्रणाम। खुश रहो बिट्टी, सदा सुहागिन रहो। अरे बहिनी, आई गयो, बड़ी सुन्नर लागति हयू। प्रणाम चाची। खुश रहो बहिनी, सदा सुहागिन रहो, भगवान तोहार आशीर्वाद बनाए रहे। और कहा चाची, ठीक ठाक ही हयू? और चाची, घर परिवार सब बढ़िया है? बिट्टी उट्टी कैसे हैं? अरे बहिनी, सब ठीक ठाक है, सब भला चंगा है, बस खाली तुहिन का सब मोहान हैं। कहत रहिन कि जात ही हो अम्मा, तो दीदी कहिया लियाए लाओ अपने साथे। अरे चाची, अबहीं चारे दिन भवा है हमें आए, अबहीं कहाँ जाबे? अब बाद में जब अइबो तो फिर तोहरे साथे चलब। अरे हाँ भाई, बड़ मनई घरे तहार बियाह करवाए दिहन है, बढ़िया शान शौकत से रहती हयू। हाँ, अब गरीबे घरे का करे अइबो? हाँ, नैहरे का करे जाबो? बढ़िया गैस चूल्हा के पातर पातर रोटी खात होबो बहिनी, अब का करे जाबो चूल्हा के बनी मोट मोट रोटी खाए? अरे नाही चाची, ऐस बात नाही है, नैहरे के तो सूखी रोटी नीक लागत है। अरे हो, एक चीज नोटिस किहौ, एका बहिरी का तो सुनाए लाग। हाँ हाँ मलकिनिया, हमहू के जान परत है, ई जानो सुनाई लाग। ए चाचा चाची, हियाँ काहे बैठा हो? चलो घरा में यहाँ बैठा। हाँ हाँ चलो, गेस्ट रूम बना है हमरे, बढ़िया सोफा वोफा धरा है, एसी ओसी लाग है, चलो वही सोफा बैठा। अरे बिट्टी, जानता है कि हम सब घामे छाहे, घासे भूसा में काम करे वाले मनई, और हम सबका तो बहिनी खटियो ना जल्दी जुरत है, और सोचित है यस ना हो एसी में बैठ जाए, कहूँ बीमार होइ जाई। चलो चाची, तनका कुछ नाश्ता पानी कर लियो। नाई नाई बिट्टी, का नाई जानती हो कि हम सब बिटिया घर के पानी नाई पीत है, तो नाश्ता करबे तोहरे घर के बहिनी? अरे बिट्टी, नाश्ता पानी में ना बाझो, तनका यही कागजवा पे यहाँ साइन कर देतू, यही मारा आयन है। कागज हुआ चाची? अरे बिट्टी, वह कुल हुआ है, घरा वाला जौन जायजदिया है, घरा दुआरवा, खेतिया बरिया, और अरे बगियावा उगिया जवन है। अरे बिट्टी, वही कुल के हुआ कागजवा, तो लायन है, साइन कइ दियो। अब तो तहार बड़ मनई घरे बियाह कइ दिहन, बढ़िया से रहत हयू, खात हयू, पियत हयू, कौनो दिक्कत तो तुहा है नाई। अब तुहा नैहरे से कौन मतलब है? हाँ बिट्टी, सैनिया कइ देती तो खेत बारी कुल हमरे सबके नाव होइ जात, बढ़िया हम सब देखित संभारित। लेकिन चाची, उ हमरे माई दादा के जमीन हुआ है, उ तो हमरे नाव है, तो तोहरे सबके नाव काहे कइ दी? अरे बिट्टी, बतिया तो यह भय रहा ना कि बियाह के बदिया जतना जर जमीन है सब हमरे सबके नाव कइ दिया बाऊ। हाँ बहिनी, अब तो बियाह तहार कइन दिहन, अब जमीनिया हमरे सबके नौवा कइ दियो, बढ़िया हम सब देखी संभारी। अरे चाची, बियाह तो हमार मामा मामी किहिन है, तहार सबका बस चलत तो मंदिरी में हमार बियाह कइ देतिउ, कुछ दियबो ना करतिउ। भला हुआ हमरे मामा मामी के कि जौन हमार तोहरा सर सामान दिन, बेड, सोफा, अलमारी, सिंगारदानी, गाड़ी घोड़ा और पैसा रुपया। ए बहिनी, गाड़ी घोड़ा तो हमहू दइ दे, लेकिन तहार बूढ़ा कहेन हम कुछु लियबे ना करबै। उ तो तहार मामा मामी बदिया में जबरदस्ती दइ दिहिन है। ए बहिनी, सैनिया कइ दियो, हम सब जाई। हाँ, का करबो हुआँ के धन, तोहरे तो वैसे दुनिया भर है। कम से कम हमरे सबके नाव कइ देबो तो हम सब संभरबै। तहार नैहर बना रहे, घुघुरी खिचड़ी तोहरे हियाँ त्योहारे पहिया दिया करबै। देखो चाची, पहले हम अपने मर्द से पूछ लेबे तो वही लागे साइन करब। ए बहिनी, का करबो उनसे सबसे पूछ के? हाँ, जमीन तोहरे नाव है, धन तहार हुआ है, तो साइन तो कइ दियो। हाँ, उनसे सबसे अन्ना से हम तो पूछबो। नहीं, नहीं चाची चाचा, पहले हम उनसे पूछ लेब तो वही लागे कुछ करबे। कैसे वे ढेर पढ़े हैं और हम कम पढ़े हैं। हाँ, जान जाओ हम अंगूठा टिया का हैं, तो हम बिना उनसे पूछे कुछ ना करब। देखो, चली गई लप से, और जो कहूँ अपने मर्द के बलाए लाए और ना सैनिया करे दे तो का हुए? तो कहत रहे कि बहिर सनाका है, हाँ, बउरही है, अब जैसे कहबे तैसे सैनिया कइ दे। आज के जमाना में है ना, दुनिया चालाक होइ गवा है, केहू बउरहा नाहीं बसा है। ए हो, सुनत हयो? अब हुआ मालकिन, मिलिहो अपने चाचा चाची से? अरे, हमरे चाचा चाची हमसे मिले ना आए हैं, कागज लेके आए हैं, कहते कि खेतवा बरिया बगिया उगिया घरा द्वारा सब हमरे नाव कइ दियो। का कहत हो, कइ दी सैनिया? रे दादा, रे दादा, कहो ई बताओ, वही जगहवा जमीनिया के ताई तो हम तुसे बियाह कइले हन बहिर सनक्का मनई से। दिन भर आय आय करत है, तुहे हम झेलित है, हाँ, अतना दिन से मुसीबत पाले हयन, और तौन तू कहत है कि कइ दी सैनिया। चलो, यही लागे, तो पे तुहे चाचा चाची का हम बताइत है। हाँ, चलो, जौन कहे को तौन कह दियो। कहे ना दिया, अब उन्हें सबका तो हम लाठी मार के भगाइब। हाँ, ई बताओ, जमीन हमरे मेहरारू के नाव है, जमीन इनके माई दादा के रहा, तो तू सब का करे हियाँ आए हो फाइल लइके? अरे भैया, बियाहवा हम सब किहन है, और बिट्टी बियाह से पहलवा यह कहत रहीन कि हमार बियाहवा कइ दिहो, और जौन खेती बारी है कुल लइ लिहो हमसे। अरे भैया, यही मारा बड़ मनई दिया के, घर दुआर नीक सुख दिया के, इनके बियाह कइ दिहन। अभी अपने घरे रहा नीके सुखे, और हुआँ के जर जमीन हमें सबके नाव कइ दिया, हम सब अपन देखी सुनी। काम करो, तू सब तकलीफ ना उठाओ, तू सब जाए के अपन हिस्सा संभारो, और हम इनके हिस्सा संभारे भरे खायन। अरे दामाद जी, काउ मजाक करत हो? अब तू हियाँ के संभारबो कि हुआँ के? तोहरे तो दुनिया भर वैसे धन है। अब भैया हो, इनसे सैनिया करवाए दियो, हम जाई हुआँ के खेती बारी संभारी बढ़िया से। भैया जब इनका मन कहे तब अइहैं नैहरे, घूम टहर जइहैं, जौन हमरे अटे जुरे तौन दिया बिन्हे साड़ी धोती और मिठाई पैसा रुपया। नाही, नाही, तुहे सबसे हाथ जोड़ के विनती है कि अब एहसान करे के रहाई दियो, जाके तू सबे अपन घर दुआर संभारो और इनके जौन नाव है हम संभार लेबै। हो दामाद जी, उल्टा ना बोलो। और बियाहे से पहले ये कहे रहीन कि हम साइन कइ देबे जब हमार बियाह होइ जाए, तो चुपाई मार के कह दे इनसे चुपचाप साइन कइ दिए, ना तो फिर ठीक ना खाए। और देखो, हमरन मुहारे पर आइके हमहीं से दादागिरी करती हई। तो कल्ले में हमें घर से निकर लियो और कान खोल के सुन लियो, दोबारा हमरे मुहारे फिर तू सभे देखाए ना पड़े हो। सभे इतना लालची हो ना कि तोहरा सबका हम देखवरिया में समझ गएन कि एक नंबर के लालची है। जितना देखवारी के सामान रहा, उतना हमें मेहरारू के यहाँ दिहू ना है, हम हमें से यक्कौ कुल उठाए धइ लिहू है। तू सब काव किहा है? जौन कुछ किहिन है, इनका मामा मामी किहिन है, बियाह गौन इनका मामा मामी किहिन है, जौन सर सामान दिहिन है, सब इनका मामा मामी दिहिन है, पढ़ाई लिखाई इनका मामा मामी, इनका पालन पोषण किहिन, तू सब काव किहा है? हाँ, नाही तो आई है खेत बारी के साइन करवावे। आई तोहर सबका इतना महिया है कि कल्ले में निकल ले हमरे घर से। हाँ, बड़ी आई है हिस्सा लिया वाली। बस दामाद जी, अब एको शब्द ना बोले हो। हाँ, जियान पालन हम सब है, और आज बियाह कर दिया तो तू सब इनका मालिक होइ गया है। भाई से हमरे तनिका गलती होइ गई, मिस्टेक होइ गई, हमरे नाव लिखत रहा, लेकिन गलती से इनके नाव कइ दिहिस, हाँ, नहीं तो आज हमर सबका हियाँ आवे के जरूरत ना पड़त, हमहीं सब ओके मालिक रहित। इतना पागल ना रहे हमरे ससुर जी कि सारा प्रॉपर्टी तोहरे नाव कइ देते। कल्ले में ऐसे निकल लियो, ना तो ठीक ना खाई। चलो हम मोटे, कौनो जरूरत नहीं है इनसे कहे कहिया। हम सब हाई कोर्ट तक जाब, सुप्रीम कोर्ट तक जाब, लेकिन ई जमीन लइके तब्बे रहब। हाँ ठीक है, चाहे हाई कोर्ट जाओ चाहे सुप्रीम कोर्ट जाओ, देखी तो कैसे जमीन लियती है। हाँ, जौन करे के होई तौन कइ लिहो, देख लेबै। यही जमीनी के ताई तो इनसे बहिरा से हम बियाह कइ लिहन, और ये सब आए हैं जमीन अपने नाव करवावे, हाँ नाही तो। क्यों मलकिन, हम जानत रहन कि इतना आसानी से साइन ना करे उ, हाँ, लेकिन कहो नाही, आसानी से कइ दे, मान जाए उ। देखियो किहिस साइन, भगाए दिहिस हमें सबका। ए, गजब, कुल प्रॉपर्टी अपने सबके हथवा से चला गए। हमार तो तनिको दिमाग के ना काम करत है कि अब का करी हम। का भा भैया भौजी, काहे तू सब इतना परेशान है हो? ए देवर जी, जौन उ बहिरी के कुल प्रॉपर्टिया रही, अपने सबके नाव करवइबे रहन, उ साइन करे से इनकार कइ दिहिस। का कहो भौजी, इनकार कइ दिहिस? हाँ भैया, यह सोचे रहन कि ओकर कुल प्रॉपर्टिया अपने नाव करवाए लेबै और दोनों जने आधा आधा बांट लेबै, लेकिन भैया कुल प्लानवे हमार चौपट होइ गए। ए भैया, जौन ओकर दुल्हवा है, जौन मेरा कड़ा कि काव कही, कहिस कि भाग जाओ यहाँ से, जमीन उमीन यक्को तोहरे नाव ना करब। अच्छा, ऐसे कहिन है? हाँ भैया, ऐसे कहिस। अब सुनित है कि 2-3 रोज में यहाँ कुल अवैया है, यहीं रहिहैं, खेती बाड़ी कुल सम्हरिहैं। अच्छा अच्छा, तो अवैया है, वही सब है, यहीं रहिहैं? हाँ भैया, जब हम सब आवे लागे तो बरबरात रहा कि यही मेर अब ना बने, अब चल के वहीं रहे के परे, खेती बाड़ी संभारे के परे कुल। आवे दो बहू जी, बहुत बढ़िया है। अइहैं जब तो 2-3 दिन प्रेम से बोला जाए, रखा जाए, ओकरे बाद में यहाँ ओकरे दुल्हवा के ना कामे तमाम कइ दीन जाए, राही के काटे हटाए दीन जाए। जब ओके दुल्हवा मर जाए, कामे खतम हो जाए ओके, तो ओके दिमकवे ना काम करे, और कुल धना लिखवाए के ओका खदिया दीन जाए, वो जाए अपने ससुरे में रहे। अरे वाह देवर जी, अबहीं तगड़ा दिमाग लगाए हो तू। जब तू हमार मर्द होते तो बढ़िया ठिकान, इनके मोटे के तो दिमकवे ना काम करत है। जैसे भगवान इनके दहिया मोट दिहा है, वैसे दिमको मोट दइ दिहिन है। यहाँ तनिको चलता ही ना है, एकदम दिमाग से ये पैदर है। अम्मा भौजी, हम जाइत अपने वही ससुरारी रहबै, और हियाँ दोनों जने भैया घर दुआर खेती बाड़ी कुल सम्हारे। अपन आशीर्वाद दियो तू सभे माई, और हम सभे अब चली। खुश रहा हमार भैया, जियो नीके रहा, भगवान नीके सुखे तुहे राखे, और अच्छे से रहो भैया, और फोन पाती करा किहो बराबर टेम टेम से। हे भैया, टेम टेम से आवा किहो दुल्हनिया का अपने लइके, ई ना सोचे कि भैया भौजी हमार हुआँ रहत है तो अब हमार कुछ ना है, हम यहाँ रहते तो हमार सब कुछ है। तहार यहू है भैया, तो तनिका दुल्हनिया का मुँह लागे तोहरे, देखाए ले जावा किहो। हाँ भैया, हम सब बेईमानी ना करबे, तहार वहू है यहू है, तो आवा जावा किहो बराबर। अरे भौजी, दुनिया भर वहीं है, बगिया बीरो है, खेत बारी है, घर दुआर है, तो हम सब वहीं संभाल ले, बहुत बड़ी बात है। का करबा हियाँ आए के लिए है, तो सब हियाँ के देखो और रहो आराम से। और भौजी, हमसे सबसे मिले वहूँ आए जावा किहो भैया के साथे। ठीक बाय देवर जी। चलित हम आई, और टेम से खाना पानी खाए लीन किहो, और दवाई वाई टेम से खाए लिहो, अपने सेहत के ध्यान रखियो। भौजी, माई के तबीयत जब खराब हुए तो टेम से दवाई वाई ले दीन किहो, ठीक है? ठीक बाय देवर बबुआ, हियाँ चिंता ना करो, हम सब संभाल लेबे, तू हुआँ संभालो अच्छे से। चला गए हमार भैया। ए अम्मा, रोओ ना, अब बीचे बीचे में आवा करिहैं वो, और तहार मन करे तो तुहू चली जावा किहो, कोनो रोक थोड़े ना है। चिंकिया के पप्पा तुहे लिहा जइहैं, भेंटवाए लइहैं। हाँ अम्मा, काहे रोवती है यू? हाँ, सभे जइहैं तुहे मिलवाए लइहैं, रोओ ना। रे मलकिन, खुशखबरी है, ओकरे ससुररिया फोन किहा रहन, सब जने कहत रहे कि वे दोनों आवत है, अब यहीं रहिहैं। अरे, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनायो। कब्बे नाई निखरिन है मलकिन, पहुँचहिन वाले होइहैं दोनों। जाओ, जाओ भौजी, अब आपन प्लान चालू करो और शरबत उरबत बनाओ, दवैया वही डिब्बी में हम धरे हन, खूब बढ़िया से वही में हम मिलाए दियो, जौने से यक्के दाई में काम तमाम होइ जाए। अरे देवर जी, तू चिंता काहे करत हो? ऐसा शरबत उन्हें आज पियाइब, ऐसा शरबत पियाइब ना कि जिंदगी में वह दोबारा शरबत पिए लायक रही न जइहैं। चलो हाली से, आवते होइहैं वही दोनों जने। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। बहिरा जात ही अपने नैहरे, तो उनके चाचा चाची उनके साथे कवन कांड करत है, एका जाने के लिए एका अगला पार्ट आप सब जरूर। देखियो और हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। तो आशा ज्योति बहनी कमेंट किया है, सुपर सुपर वीडियो। तो आशा ज्योति बहनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर यहाँ कमेंट करे के लिए।